बेचा तानी सरेआम लैला। आजा, आजा, मद्दा है, मद्दा है, दशहरी, चौसा, केसर, आइए, आइए। थोरे बचा है, थोरे बचा है। ए गोरी, तेरा ध्यान किधर है? दशहरी, चौसा, बढ़िया वाला आम इधर है। अरे आम कैसे दिया भैया? 100 रुपया किलो। 100 रुपया किलो? अरे यार, बजरिया में तो 100 के 2 किलो मिलत बा। हाँ। अरे तो जा ले लो, यहाँ का दौड़ा चले आयो? अरे आम आम चिल्लात रहो तो चले आयो। बहुत महंगा बा भैया। आम महंगा नाहीं बा, तोहई गरीब हा। हाँ, कुर्ता खरीदे के औकात ना है, चला है आम खरीदे। औकात के बात मत करो, ठेला सहित तोहका खरीद लेबै। अरे देखो, हियाँ हम आम बेचे आए हैं, ठेला नहीं। ठेला खरीदे को ना, जाओ, बाजार में जाओ। नहीं, नहीं, औकात की जौन बात करते हो। अरे यार, अमहौरी ढेर के भई बा, पाउडर लगाए ऐसे घूमत ही, हाँ? का समझत हो कि हमरे अंगा खरीदे के पैसा नहीं बा? अरे यार, कोट पैंट पहिरे वाला मनई है, समझो? हाँ। साला अंग्रेज चला गए, तोहरे जैसा चूतिया छोड़ गए। बताओ ले, हाँ? जहाँ ठंडी 24 घंटा रहत है 12 महीना, हुआँ मनई कोट पैंट पहनत हन। आ हियाँ चूतिया लोग, चिलगोजर लोग फैशन में कोट पहिरत हन गर्मियों में। ए, ऐसा कोई बात नहीं है, मैं बैंक में बाबू हूँ, समझे? अच्छा, अच्छा। बात बताओ, आम मीठा है? हाँ साहब, मीठा बा। पका है? बिल्कुल पका है। अगर कम में लगाओ तो 1 किलो दे दो। आम नहीं बा। अरे यार, आम तो दिखात बा, बा नहीं कहे? कल्हियाँ गए रहे एटीएम में, समझो? हाँ, तो एटीएम डायो, एटीएम, हाँ, कार्ड डायो, हाँ, पिन डालो, ओहमे कहे विड्रॉल, विड्रॉल डाल दियो। अच्छा ठीक बा। कहे सेविंग, करंट, तो सेविंग डाल दिया। अमाउंट कितना, हाँ, कितना पैसा निकाला है, वो डाल दिया। फिर पिन कोड डाले, पिन कोड डाल दियो। बाद में कहा था नो बैलेंस। तो इससे आम से क्या लेना देना महोदय? महोदय, अरे यह तो खेला है, बगलिन बैंक रही। हम एक ठो कर्मचारी से कहा, भैया जरूरत बा पैसा, हम डाल दे, निकाल ले। कहा ये सब प्रोसेसिंग होता, समझो? हाँ, बैंक मैनेजर हो तो हमार सर्वर आमे के डाउन बा, चलो निकलो, आम ना बेची। बड़े बदतमीज हो यार, हाँ? आम बेचना नहीं है, फिर भी फोकट में खड़े हो गए हो, हाँ? आम का सर्वर डाउन कैसे होता है? हमको लेना ही नहीं है, जाएंगे बाजार से लेंगे 100 का 3 किलो, और का। जाओ, जाओ, ले लो। बैंक में जावा जात है ना, तो यही बोलत हो, सर्वर डाउन है, सर्वर डाउन है, कह के भगाई देत हो। आओ, आज हमरो सर्वर डाउन बा। अरे भैया, आम कैसे दियो? हाथे से। अरे हमार मतलब, कैसे दियो, का भाव? ए दादा, पूछा जिन, भाव तो लड़कियन खाथे। अरे यार, हमार मतलब आम कैसे दियो? तौल के। अरे यार, एक नंबर के चोंगे यहाँ का। कहत है का भाव दियो? बताए तो दादा, भाव लड़कियन खाथे। अरे यार, कै रुपया किलो दियो? ऐसे बोला ना, 100 रुपया किलो। अरे कुछ कम ज्यादा? 5 किलो ले लो, 10 रुपया कम कर देब। 5 किलो ले तो 10 रुपया कम करबो, हाँ? बिल्कुल, बिल्कुल, अपने घरे नहीं बनाई, हाँ, बाजार से ले आई थी, मंडी से, वहाँ से ले आई थी, तो पेटी में दब जात है, दो चार ठुनो हर पेटी में ऐसे चला जात है, हाँ। और फिर का, लोग आवत हैं, को चिखाई दो, आधा आम ऐसे खाई जाती, दो चार ठो खराब निकल जात है, तो का करी? अच्छा तो ठीक बा, दे दो। कौन वाला दे, चाटे वाला कि चूसे वाला? लगत है तू मार खाबो। ई कौन भाषा है तोहर पूछे वाला, हाँ? ई का बोलत हो? अरे चाचा, हमार कहे के मतलब है तोहार उमर दराज होई गई बा, हाँ? दांत ओत बा के नाही बा, यह हमारा पूछत है कि चाट के खाबे कि चूस के खाबे, हाँ? ऐसा है, हम तोहरे खियाँ आमे ना ले, तू एक नंबर के बदतमीज हो। अरे यार, सच बतियो बोले पे लोग गुस्सा जाते हैं। बताओ वाला, सच पूछत तो है, हाँ? उमर के हिसाब से कौन जुगाड़ लगाए जौन आम बिकाई? आ भैया, आ भैया, आ भैया, 5 किलो पे 1 किलो फ्री, 5 किलो पे 1 किलो फ्री। अरे ओ भैया, आम कैसे दिया? भैया कह के ए पुरबहा, तू हमार दिल तोड़ दिहो। जात ही, अब जिए का आशा छोड़ दे। अच्छा, अच्छा, ठीक बाटे। कैसे आम दिया हो? अरे पुरबहा, भाव पूछ के दिल मत तोड़ो। जवन खाए खोए ले जाओ, तोहरे लिए तो फ्री बा, जान हाजिर बा। आम कौन चीज है? कहा तो ठेला ले चाहे, ठेला सहित, हाँ, वहीं हमहू रुक जाई। ढेर के हमसे लबरिया जिन, जाना कि नाही? 1 किलो आम दा, भाव जवन होए तवन बतावा और पैसा ला हमसे। तोहसे पैसा लेके नरक में नहीं जाए बा, ए पुरबहा। काहे बरे दिलवा तोड़त यहा? हाँ, ना जी पाओ। बनवारी के मार डाओ, गोली मार देओ, लेकिन बोली मत मारो बनवारी के। गोली तो तोहका आज हम मारब। अरे बाप रे। ई सुना, ई बतावा हमका, तू हियाँ आम बेचे आवत है चौराहे पे कि छिनरई करे आवत है? अरे, अरे, कुछ ऐसा बात नहीं, गलत मत समझो झिनकुआ के माई। अरे, तनी अब कस्टमर है, कस्टमर से बोल बतिया दिया तो धंधा बढ़त, व्यवहार बढ़त है। तो उहे प्यार मोहब्बत के बात करत है कि धंधे में कम ज्यादा के बात करत है? आ धंधा में भाव ताव के बात किया जात है, प्यार मोहब्बत के नहीं। आज तो तोहका हम गोली मार के रहब। अरे बाप रे, पुरबहा, पुरबहा कहाँ गायब हो गया? बनवारी भागो, आम फिर बेच देहो, जिंदा रहो तो। हाँ, नाहीं तो गंगा किनारे खरबूजे रखावे के मिली। हाँ, आज मोटकी पगलाइ गई बा। आज इनका हम छोड़ब न, चाहे जहाँ जाइए।